नहीं, तू ही उखाड़त सपारत है, तू उखाड़त, हुआँ जात उतरौला चौराहा बैठत, बलरामपुर चौराहा बैठत, गोंडा चौराहा बैठत, तब तू ही करत है। परदेस से जे आवत है, तो घरे अपने काम नाहीं करत है। गोबर और पानी, बस और ई गोबर पानी हमें उगर कर और रह रहेन हुआँ परदेस में रह रहेन, मजा लूट रहेन। अभी आए हैं जब से देह काम, देह काम हमार तो बताई तो है कि अगर हम ये दुइ ठो लड़के ना होते और चार ठो हमार पस ना होते तो अब तक हम एक घर कुरिया छोड़ के और चला जाइत, इतना कलिकान की हैं। एक्टिंग है। अपना घर भर सोइहैं और चलें के बड़के भैया मर जाए, बड़के भैया लंदकवा लूटत है कुल। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए। बड़के भैया पकड़ पकड़ झूलत हैं। और तोहरे लोग कहियो हम कहते कि का बताई, तोहरे लोग हमरे जीव के बवाल हो। और जान लो नहीं तो हम तो लोग कहियो हियाँ ना हो तो ना बेच जा, बेच कर जान लो, खाए को तो खाओ, नहीं तो बेच के तो छोड़ब। अगर जान लियो हम, बाप रे बाप, पस और गोरू, गाय और भैंस करा के ना खोले जो, जा मरो, ना खोले जो, जा, जा। तोहरे लोग कहियो ऐसे रह गवा ना, तो घरे नहीं, हुआँ परदेस में नजर आई, बाप रे बाप, हुआँ परदेस में रह रहेन, मजा लूट रहेन, और तोहरे लोग हमरे जीव के बवाल होइ गए, कि गाय और भैंस, हाँ? ना होती तो अब तक हम हियाँ रुकी, केकर देखे खातिर रुकी? अब कही थे कि रही लड़के वाले खइहें पीहें, तनी भर दूध दही, और या जब करे खोई, अबहीं नाहीं लागत ही है, तब तक कोई किनारे नहीं। और जब खाए खोई, मेलिया भर भर के दूध दही, मस्कवा तो कहीं कि सढ़िया सहित उठाए के दे दियो, सढ़िया उठाए के दे दियो, खाए लिए, गबर गबर लील लिए। अरे हमरे भैया जो नहीं, प्रिंसवा, यह सारा सारा दिन सोइहैं और करिए। अब मैं कहते, भैया कह पाओ तो करो, नहीं तो परदेस भाग जाओ, परदेस भगावत है हमें, परदेस भाग जाइए। अबे साले। अब पढ़ाई काहे नहीं जो नेता? खेते गेन ना। खेते में का करे गए? धान वैसे काटे। जब कहना है तो टाइम रही, जब तक तू खेते जाबो, और टाइम जैसे स्कूल जाए खत्म है, ससुरो फिर घरे भाग के चलाई है। स्कूल जब, एक तो तोर बप्पा कच्चा करे हैं, बर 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 कौनो काम होई तो वही बर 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 गोबर बही है और कुल का हर बार चिल्लाई है। अगर तुहका कुछ भी नहीं बिलगात अपने हुए में, अब पढ़ाई काल से जाए, ठीक। और जो कोई गोली कंचा गुल्ली चंपक चक्कर में बाझो तो तुहका बहुत मारब। अब काल से स्कूल जाए बढ़िया से। ठीक। तोर बप्पा और हम कच्चा करे रहते हैं। पस गोरू का जौन करेंगे ना, बस और खाली बर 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 कच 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 ही है। हैं? चल भाग। ए, जीव के खैहस करे हैं इन्हों। के करे है जीव के खैहस भैया? तू आओ। के करे? हम का किए हैं? तब मने जब तू कमवा तू यहरिया ना हो, यहरिया ना हो। ई पसुइया गोरुआ जौन है, ये तुहका चबाए लेहे, खाए लेहे। जब घसिया ना कटबो, भुसवा ना लइबो, कोयर पानी ना करबो, तो तुहें खाए लेहे कि हमें खवा देबो, उनका का खवाइबो? दोनों जन का आधा आधा करे। आधा आधा। तो दे डारो, दे काहे डारो। दे डारी? काहे बे? तब करबो ना तब जब तू करबो नहीं करत हो, ओकरे बाद कहतो तो हमरे बल पर किहा हो? काहे नहीं करी थे? तब सुबेरवा हम चलाए गए ना कुल का, तब तू घरा रहे तो तुका ना चलावे चाहिए। ई बताओ, मने 4 दिन का खातिर हम परदेस से यहाँ घरे आई थे, तो हम ही चली मर जाई, और दूधवा जब लागत है मेलिया भर भर के गट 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 पियत हो, खात हो सभे, तब तो गारे खोता, तब तो जा घल्लर मल्लर, घल्लर मल्लर तू गारत हो, और ओकरे बाद अब करे खो तो हम करी, हैं? अब तू ना संझवा के पियत हो जब सोवे खोते तब। वो एक गिलास दूध पी ले, वो वहाँ का तब होता? और का? बड़किया एक गिलास है। तो पूरा भगनो है, तो का दे दी? हम का करे दूध पीबे? बड़ा हरामी हो बेटा। बड़किया है। दूध है। तू भैया ऐसे रह गयो ना, कहा नहीं कि हिसकी हिसकम घर बिलाए और कूची काचम आग बुझाए, तो बुझवाए लेवा, लगाए देवा बार, बार तो भर, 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 तू भर हम जाए ना घर। जान पाई थे, जितना करत रहे, उससे ज्यादा ही बरबर, बरबर चिल्लात का है। चिल्लाई थे? गाँव घर में सुनावत हो कि तोहरे दोनों भाई में पटते ही ना है, हमेशा बस चल, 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 चल। चिल्लाए नहीं है। चिल्लाए। आज तो हमें चिल्लाब लागत है। अब कलिहा नीक लागी भैया, कमाओ कर लेने पसुएन गोरन का, हमरे जिम्मा ना रखो, हम बर्बाद ही हम हो जाते या तो। नहीं तो तू दे दो, इस्तीफा दे दो, अब हम कि हम छूबे ना करब कुछ, बस एकदम। नहीं, ई बताओ, जब भैंसा लागल रही, तो हियाँ गोंडा ले ले जाए कि डब्बा डब्बा दूधवा बेचे हूँ, तो उन गड्डिया गड्डिया थपिया तो अपना सबे बटोर नहीं, बटोर हम ही बटोर भइल ही। नहीं। वो मैं तो जब हम रहबे नहीं केन तोरे तब का। परिवार का हम तोरे मेहरारू परिवार हमार कितना खाए लीन, हमार परिवार जाने नहीं तो सारा हम अकेले खाए लीन। सारा पैसा मार के तू ही रखियो, हमार परिवार बताओ थे, समझ गयो कि नहीं? कहे वाले के का दूध है? का है, का है? जब लागी पस, तब अपना मिलिया भर भर कहिए, भर भर भर। तू ना खाओ भर भर भदीला। जाई, तो मर जाई, हम जाई, जाई मर जाई। हम मर जाई। हम मर जाई। पिच, पिच करत ही, हम करे खोते तब निकल आवत है। तोहरे तो ना हम बरबराई थे कि हम ये कइ लेहनु, उखाड़नु, करेन। नहीं, तू ही उखाड़त सपाड़त है, तू उखाड़त, हुआँ जात उतरौला चौराहा बैठत, बलरामपुर चौराहा बैठत, गोंडा चौराहा बैठत, तब तू ही करत हो। परदेस से जे आवत है, तो घरे अपने काम नाहीं करत है। चार दिन हुआँ देस परदेस में मरी जाई, दूसरे गुलामी करी, ठेकेदारी के अंडर काम करी, और जब घरे आई तो चैन से तोहरे लोग जिए ना दियो। पस, गोरू, भैंस, गाय, ई ऊ गलगला वही में। नहीं तो खाली खाओ, चैन से सो। तब का करे? सब जब दोपहरों में घमवा मरत है, उन्हें ना। मरत हैं। उखाड़े हो सब। मरत हैं। का हुआ, दू जने गए हैं खेतम, जाए के लौट आवत हैं। कहते कौनो कमावे नहीं। खेत में, घर में खेत में काम नहीं है। हाँ, है तब करा जाते है, तू तो यही करत करत परेशान हो। तो तू बस तू ठीक है। तो बरबराते हो सब। का बरबराई थे? तब और? दुअरवा मोहरवा 4 बजे हम उठेन, बहारेन, झारेन, सारा कुछ हम किहेन, त हमें न मिर्चा लागी, तुम्हें मिर्चा लागी, तू करबा आई भाई। क्या करी? हम तुहसे अघाई गेन। हम तुहसे अघाई गेन, हम अघाई गेन। अघाई गेन। हमें खाना वाना ना चाहिए। जाओ मरो, करो मरो, जाओ। अरे, ये सब कहाँ बेच के बहाओ। साला, ये कमाई नहीं इंसान है।